काका हो, पट्टीदरवा दो, किस आवत हो सारे, कोनो काम होए। जय राम काका। जय राम। काका, कुछ नात मात आ गया, हाँ? थोड़ा सा खटिया मांगे आए ही, थोड़ा खटिया दे देता। तोका का खटिया देई भाई? कब की लई रहा, कौन मुतनहा सार रिश्तेदार तोहार रहा, मूत दे रहा, पूरा बाँध हमार कट गया रहा, ठीक है? और सुना बेटवा, अकान को चिल्लरहा मुतनहा सार इनका रिश्तेदार रहा, कुल खटमल पड़ गया रहा पूरे खटिए में। अरे यार काका, बेइज्जत जिन करावो, नात मात रोज ना आई होते। रिश्तेदार हैं। दे दे जा ना। पहले दादी माई हरे रही, दे देते हैं खटिया, फिर आवा रहे सब मांगे। अरे यार, देखत तो का हाल करे रहन खटिए के। दे दे, का करते हैं? चलो ठीक है, कहा तो दे देते ही। दे लेते हैं। अरे बता, निकाल लेंगे इन्हें सब। हाँ, बता काका, कहाँ बा? जा, वाह, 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 अंदर रहा, निकाल ले। अच्छा, ठीक बा, फोन कर दी लड़कियों ना, आई ले जाए। थोड़ा सा हम परेशान है यार भैया। कमरिया गड़बड़ाई की है का? थोड़ा सा। बोला। हाँ भैया, आओ, आओ, काका मानी है ना, खटियो ले। काका जय राम। काका जय। जय राम। ले, ले, भैया, अंदर ले, ले, अंदर आओ। जा अंदर। चला। पकड़ रे, पकड़। ले जावा, छिनाई लेवा। पकड़, पकड़। अरे भाई। ये देखो, वो मांगेगा। थाम ला, थाम ला। काका बहुत हिफाजत से दे हैं, हिफाजत से लेके चला। कहो है, हाँ भाई। रुक जा। यहाँ आओ भाई। कहो तुसे खटिया लइया था कि हमें कोनो लहास ढो दिया भाई। अच्छे जने पकड़े यार। अरे यार काका, ऐसन कोनो बात नहीं ने, थोड़ा सी हिफाजत करता ही तोरे खटिया। और ये अब एक चीज और सुन ले। हाँ। ई तोहरे मुंडही मूड़े पे ना देत ही। हाँ। जानता है? ये अपने दादा माई लिहाज करत ही। ये अभी ने तोका दई देत ही। अब भाग गया, एक चीज और ध्यान दे। खटिए बगैर मुताया ना, तो ठोक ले आया। ठीक, ठीक काका, टूटे टाटे डांट बिस्तरा लगे रहा, मैं चीले पर गिरे। ठीक, ठीक। जा, चल यहाँ से। चल भाई, चल, चल नानका ले चल, ले चल। कहो काका, कहो काका, ये बतावा। अरे यार, दई देबा करा खटिया सटिया यार। अरे यार, ये सारे देखा था, लइया से कुल नाश के धई दिए थे। अरे नाही, नाश नहीं करी, पहले दादी उदी मंगनी खटिया दई, बहुत सब मांगा आवत रहे, जानता है। दई देख चाहे इतना उ न करे चाहे, जानता है। अरे दई दिन तोहरे कहे के नाते, और का करिए? चलो ठीक है। अब देखे अगर टूट के आए खटिया, तो से बनवाओ, का ध्यान दे। अरे, तोरी है ना, काका, का हमार लड़ी।